बतावा, 5 लाख रुपये फँसाइ देहे पट्टीदार चक्कर में सारे, बतावा, सब स्टेक कइ दिए, कौनो ओर ना रह गया यार हम। सारा आधार बना सार रूप सार पिलर सिलर खड़ा करा, ककवा सार इतना नीच करी गए। इनके ससुर किरवा परे किरवा, जौन स्टेक करे यहाँ हमार घर। आय, इनके ससुर बताओ तई माँगे भीख न पइहें। वहीं पट्टीदार सारे इनके बताओ पट्टीदार के। पट्टीदार सारे दलिद्र होत हैं, देखत ता सार घरा, पूरा घर बनत सार बिगाड़ दे। बताओ, 5 लाख रुपये घुसुर गया है। घुसुर तो गवाई क्या? सब निपोर दे सार, बताओ। वाह, देखा सार आवत, वाह। देखा? जा सारे, जा, जा सारे, किराए के मरबे सारे पट्टीदार, किराए के मरबे तू। आवत ही सारे, अबे इतना पेले ही ने, बर्दाश्त ना, जौन भूकत है, आवत है, 1 मिनट रुका रहा, रुका रहा, बतावत है तुमका। पता सार कैसे लखत है? आवत सारे के, वो पार आवत है। आवत सार, आवत। ए सारे। का हो पट्टीदार? का बा बोलत हो? का बोलत हा? का बा? का बा चिल्लात हा? इसके चाप दे है, मेरा तो 5 लाख मतलब अभी इतना पेले ही तो जो है समझ ना आवत बा। हाँ। का चाहत हा जो चार ईंटा छुआ खड़े का जेसीबी लगवा के पेलवाई देई? तोरे किरवा परे, किरवा, किरवा ना परे, ये फटवाए गड़वाई दिए तोहका जेसीबी से। तू का गड़वाई दिए बे यार? नहीं तू गड़िया ऐसे? हाँ। मतलब बाप मिल गया, का चाहत हा? का कर? 5 लाख रुपये लगा, स्टे कर दिया घर पे। स्टे ना है के दिन, अबे तक स्टे की नहीं तू बनवाई नहीं पाया आज तक ना। खून के आंसू गिरता है, जान ले, होश में खून के आंसू ना, आंसू गिरावे लाए ना रहिया बे तू। बस तू होश में रह काका। बारिंग काका, बता देते रोबा। ठीक है, भैया ने ढकेलवा जी बताया है। हाँ, चला। कल जेसीबी लगवाई थे मैं। चला तू जा। तो आज उसे जो गर्मी आई ना, 2 मिनट में ठंडी निकल गई, बताया। चला, तू जा, जा, लगा, ठीक है। हाँ, चला, निकल यहीं से। हाँ। देख ले तो दुनो जने के। तू आज देख ले बे यार। जौन बलबलान है ना, 2 मिनट में ठंडा कर दिए, 2 मिनट में। चल, निकल ले, निकल ले। अबे तू हमका जनते ना है। निकल पट्टीदार। ठीक है। नहीं, मारा भैया ने देखा था, बलवान नहीं बताया। क्या देखा, कितना गर्मी है। हाँ, दिखाऊ तो का भैया ने, भैया से पर हो जिया बताया। यार, बतावा साहब, स्टोव कर दिया, साहब ऊपर से गरमाता हुआ है, देखा था सारे के। अरे यार, राम साहब। चलो, चलो, भाई, चलो, थाने, चलो, थाने।